हेलो। हाँ। पैसों की व्यवस्था होगी, आ जाओ जल्दी। ठीक है, ठीक है, आ रहे हैं। ई का बा इनकै लीला, आज हम जान पाए, इनकै सारा धनी, आज इनकै हम सारी पोल पट्टी खोल दी। का जानी कहाँ ये, तबे कहीं रोज का आदमी आज तो पूरी फॉर्म में। आज इनका हम आज पकड़े। वही व्यवस्था है? हाँ। लाओ। तुम्हारे चक्कर में मैं इतनी मुश्किल से इतने सारे पैसे कैसे निकाले मैंने? है ना, हाँ, तो 2, 2.5, 3 हजार के नहीं आए। हाँ, ये ढाई तीन तो नहीं है, 1000 रुपए है। 1000 रुपये में का अगर मैं यार मारू, अरे, 1000 नहीं चाहिए तो वापस कर दो। नहीं, नहीं, लावा, लावा, ये देख कुछ ना है, रुपये कौनो आने, कम से कम किराया भाड़ा तो मिले। हाँ? चलो ठीक है, कौनो बात ना, इतने में काम चला लेता ही, इतने में हम कटाए पिटाए लेबे। हाँ। तू टेंशन नहीं ले। हाँ। जानती है, हमरे रहते हुए टेंशन नहीं, तोका 1000 के 4000 दे। का भाई होता है? ये कौन है? का होता है? आप कौन? ये कौन है? हम इनसे पूछत है, का भाई सब पैसा वैसा किस लेन देन? एक मिनट, पहले हमारी बात तो सुनबू का? हम इनसे हमसे मतलब ना है। हाँ। हमका इनके पैसे से मतलब है। अच्छा। ये लड़की जौन है ना, ये बहुत बड़े घर की लड़की है। अच्छा। ये के हमका दौलत खींचे के है, तो हूँ एकदम हाजो हाज कर। अच्छा। टेंशन जिन ले। चला। लेकिन तो और कौनो बात तो नहीं ना? नहीं, तोहका कौन जरूरत है, नहीं आवे पछुआ ले। हम सोचे कहाँ जाता है, देखे कि लड़की से मिलत रहा है, हम सोचे कौनो बात यह है का? नहीं, देखा इनके हम जाल में फंसावत है, लेकिन तू काम जिन खोवा, बिना मतलब, नहीं तो फिर जान ले फिर। ठीक है, लेकिन और कौनो बात ना होई के चाहिए। नहीं, हाँ, ना तो फिर जान तोका छोड़ के हम कतौ जाबे? नहीं तो वह चाहिए। विश्वास ना मेरे ऊपर? विश्वास तो है, लेकिन आज दो चार दिन से ऐसे फोन वोन आवत रहत, हमेशा खुसुर फुसुर बतलात रहत है, और भाग्या तुरंत फोन आया, हम कहे कहाँ गए? उनसे कह दो कुछ नहीं, कोई बात नहीं है। ठीक। हम कह देंगे। कुछ ना है। कौन है ये? ए, भाभी है मेरी। बता दो। हाँ, मैं इनकी भाभी हूँ, खाना खाने के लिए बुलाने आई। खाना खाए मेरे बुलावे आ रही हैं। कौनो बात ना, कौनो ऐसी बात ना यार, कौनो बात ना, ना, आप आपस में बात कर लें, जौन करे के होए, हम चलते ही। हाँ। ठीक है। ठीक है, नमस्ते। काहे तो क्या टेंशन ले दिया है? अरे, साड़ी, लाल साड़ी लपेट के, सिंदूर, मंगलसूत्र लगा के आ गई, तो मैं क्या समझूंगी? और ऊपर से बोलती है, "कौन बा? ये क्या है?" अरे भाई, अब देखा, भौजाई उजाई हैं, क्योंकि अपने घर के मनई देखी हैं, ऐसे तो सोचबे करी हैं, कुछ ना कौनो बात है। तो मैं दिक्कत ना है ना, असल बात खाना खाए के बुलावा, अरे हम खाए तो आए ना रहे, तो फोन करूँ, उनको अंदर के भाग गए। अच्छा। लेटा रहे हैं, सुनी ली शायद हम बतलात रहे हैं। चला ठीक है, लेकिन थोड़े पैसो और खींचा करा ना घर से। चलो देखूंगी, अभी इतना ही हो पाया है, क्योंकि अभी स्कूल भी बंद है, कोरोना कराना करके आजकल स्कूल बंद चल रहे हैं, ना कोई देता है, ना घर पे रहना होता है, तो कौन कितना खर्चा देगा। वो भी मैंने थोड़ा अपना बहाना लगा के कि मैंने सहेली के वहाँ जाना है, इधर कुछ काम करना है, तो 1000 रुपये दिए। हाँ, सही है, लेकिन चलो ठीक है, अब हम जाते ही गेहूँ वहूँ कटा लेबै। हाँ। अब जान ले, इतना पैसा दे दिए है, हाँ। इतने में हम गेहूँ सेहूँ वाला काम कर लेबै, ओकरे बाद फिर आउब। हाँ। हैं? लेकिन शिमला जाऊ जिन जब तक आई ले। हाँ, पर शिमला जाने से पहले पहले आ जाना। हाँ, हम आ जाबे, लेकिन अब की थोड़ थाड़ पैसो सके है निकाला लगा। हाँ, ये चलो 1000, 500 रुपयों का हो, तो सब 1000, 10-20 हजार का हुआ? तो तुम्हारे पास कुछ नहीं है, खाली हो? अरे यार, आपन सब तू दोस्त है, तब इतना ना कर सके, हम तोहरे बरे करी, तू हमरे बरे करा। चलो, मैं तो कर ही रही हूँ, पर तुम्हारे पास भी खुद को कुछ होना ही चाहिए। अरे, जो खेती बाड़ी का काम लेना है, काम करना है। हियाँ पैसो दे, अभी देखत गया हुआ, जमीन इतना है, खेत बारी इतना है, कुल कटाऊ पिटाऊ, देखो, एक एक बोरिया रुपया लाग तो थोड़ा भाई से मांगो, घर से मांगो थोड़ा पैसा। देखा, घरे में ना जनवाई थे, हमरे पैसा ना आए ना। अब उनसे कहा तो कहिए इतना देखा, शहर में रहत हैं, जात हैं, कुल माने बड़े बड़े मनई से मिलत बोलत हैं। अब इन घरे पैसा मांगब तो कहिए का करे जात है। अब हमारे तो है मैटर है, तो दोनों जने यारी दोस्ती चलावत है बचपन से। अब तू हमरे खातिर देखा, हम तोहरे खातिर देखब ना। आज तू हमका 1000 दे, तोका भियान हम 500 देबो त करब कमाई के। सही है कि नहीं? हाँ, चलो ठीक है, फोन कर लेना फिर। मेरे पास पैसे नहीं है, रिचार्ज नहीं होता, करवा लेना मेरे फोन में। अरे, तू रिचार्ज झंखत गया, हम तो मामा एकदम दिमागे खराब है। ले, जब मैं रिचार्ज करने के लिए बोलती हूँ, तुम्हारा मुंह यूं उतर जाता है, पैसे लेने के लिए यूं हंसते फाड़ते रहते हो। अरे 10-5 हजार हमका दे दिया है तो तू हुआँ 500 रुपये की रिचार्ज ना करा सकत क्या अपने से? हाँ, हाँ, 500 रुपए की कहाँ से, जब अब घर वाले बोलेंगे तेरे को 1000 रुपया दिया, तू कहाँ डाले फिर? अरे बताए दो, स्कूल में फीस है, सहेली रहिन, दोस्त रहिन। स्कूल में कौन सी फीस दूंगी? अरे दोस्त, अब 10-12 जने के जोर टहक ना है तोरे। तब अब आजकल महंगाई में देखत क्या, एक एक होटल में बैठ जाए तो 5-5 हजार के बिल बैठ जात है। तब 10 जनी यहाँ तो का वहीं 125 रुपये के न खात जाबू, आइसक्रीम वगैरह वगैरह, ये वगैरह। चलो देखूंगी मैं, जैसा टाइम होगा बताऊंगी फिर फोन करके। चलो ठीक है, गेहूँ काट के लौटत ही, शिमला जाए से पहले पहले एकदम हमका मिल जाऊ, कुछ खर्चा बर्चा दे जाऊ, हैं? चलो ठीक है। हाँ, ओकरे बाद बराबर मिलत रहबे, एकदम ही खेतिया उतिया सब कलटिया गया है तो पाई। हम इहूँ फंसा है, इहूँ फंसा है, बावन जगह फंसा है, का करी? तो मुझे थोड़ा पता कि क्या होता है खेतों में, क्या काम करते हैं, कैसा काम करते हैं, मुझे थोड़ा उसका पता है। घबरा जिन, तोका हम लियाई न चलब। तोका तोसी खेती उती कराउब, पगला नहीं है, तोसी सब हम कुछ नहीं कराउब। तोका बस एकदम ऐसो आराम की जिंदगी जियाउब। अबे देत यार भैया, आप अगुआ हम देब सब लौटाए के तो एक एक पाई जोड़ के। चलो, चलो, ठीक है फिर। हाँ, चला ना भाई, क्यों देख होख ले तो भाई सब भांडा फूट जाए। ठीक है, नीचे घर वाले हैं मेरे। हाँ, जाओ। इनका ना, इनके हम जब तक खलिया न ले पूरी रुपया, तब तक हम मानब थोड़ी।